अरे मोरी मैया, इतना चिर्रासन घाम परत बा कि हालत डाउन होइ गए। सोचे रहन बहिनी, विधायकिया जीति जाबे, त ई सरसों वरसों काटे से छुट्टी मिल जाए। लेकिन का बताई बहिनी, जरे जाए चुनौवे हारि गएन। और जीत गए होइत, तो रुपयवा रहबे करती, तो कुल काम मनई वनई लगवा के करवाए लेती, खेते बारी जाए के जरूरते न परती। आ फूंका परे जाए, हमार तो बा बड़ी जरनी। और तो केहू कुछ करे के नाई बा कि करे के हुए। दुई जनी देवरानी है हमरे, का जनी का यही घर में खुसुर मुसुर किहे रहथिन, टहली नाय बराती दोनों जनी के। हाँ बहिनी, इहो नाय कहतिन कि जल्दी जल्दी घर कमवा खतम कइके एक जनी चली जाए बहरवा, बड़की दीदी के सथवा। अकेले हमहिन केतना करबे करी खेती के काम। ए थोर काम रहत है बहिनी खेते में। ए काटा पीटा पौती नहीं है, मजे से गुचकावे यही घरे में। का पूछे के बा? मटका के गर्जी होए तो करे, और नहीं तो उखड़ी पड़े। यस दिमाग खराब बा बहिनी हमारे ही घरे से, इहे मन कहत बा कि छोड़ छाड़ के भाग जाई नइहरे। हैं, न रहे बांस और न बाजे बांसुरी। अब मैं चली जाई तो मजा आई जाए सब जनी के, जौन यही घर ही में घुसरी रहथिन। घामे घामे करे के परे कटिया बिनिया, तब अखिया निकरी जाए, निकरी। भिनौखा 6 बजे के गई होई खेते बहिनी, और जाए लागेन है तो कहि के गयन है कि सब्जी उब्जी कटाए के एक जनी चली आई हूँ, लेकिन जब कहा एक्को मिली देखाई परी हुए खेते में। और तो और बहिनी, एक कुल्ला चइहो नाय पहुँचाइन हमका कि ले जाई बड़की दीदी के दे दी पी लिए। अपना सब जनी यही घर हिन में एक एक गिलास चाय और एक एक पैकेट टोस खाए हुई हैं। जे करे, उ करते रह जाए। और जेका नाय करे के बा, ओका केहू कहवइये नाय बाटे। एक जनी बूढ़ा हमरे यहाँ है, वनहु के नाय जनात कि बोली दिया एक्को जनी का। अरे डरात हिन, डरात उन्हन से। अब अब्बे हम ना करी, तब देखा बूढ़ा के। पूरे गउँवा में डंका पीट देइहैं, पूरे गउँवा में। लेकिन बहुत अंधियर होइ गए बा हमरे घरे में, बहुत। आज हमरे भल पितकुआ चढ़ी बा। आज देखा, आज जवन ना तवने होए। अब्बे देखा हम काव करी थी। अब्बे दुइनो जनी के भद्दरा ना उतारेन, तो हमरो नाव मटका ना है। अब बीचे में बूढ़ा बोली, तो यह जान लिया, बूढ़ो को फिर एक्को करम बाकी ना लागे। जवन खपड़ी चढ़ाए हैं दोनों पतोहू का। हमार जीव ना होए, हम मनई ना होई। हो देखा, बड़ी बड़कवा हम, हमार कौनो बैलुए ना है। जरे जाए, ई सरसइयो झरी जाती बा एकदम। देखियो बहिनी हमरे बुढ़िया के, अबले बैठी रही शांत, चुपचाप। अब हमका देखते, देखियो कैसे बाना बनाई। खोखती है बूढ़ा, खोखती है। अरे बहिनी, भल नौटंकी बाज बे आई बुढ़िया, भल। राम धे कहत हई बहिनी, अब्बे हम ना रहबे, त एकदम भली चंगी रहे बुढ़िया हमार। अब हमका देखते इनके पीरा उधरी आए जात है। उ बाना बनाए बुढ़िया, उ बाना बनाए कि शुरू कई दे कहरई का। जरी मरी के आवा, त इनका कला देखा। इहे मना कहत है बहिनी, घेचवा पकड़ के दबाई दे और मरिन जाए बुढ़िया। है नहीं त। आई गयू खेतवा से, आई गयू। जा तू ले तू घरा में से एक लोटा पानी दे दे तू हमका, बड़ी पियासी लागी बा। और केहू नाय रहा घरा में तुमका पानी दिए वाला? मने खेते मा से जर मर के आवत है, तुहे नाय जनात बाटे? यही घरहिन में बैठी है दुई जनी, वही नाय पानी दाना दिए लायक है तुमका? मन के दोनों जनी से नाय मांगी पाऊ तू? बुढ़ंचा। अरे काहे के रिसही पड़ती है इतना? काट डारी सरसैया कुली, कटि गए। हाँ, हम बाहुबली तो भइन हई, अकेले काटी डारब सरसैया। शक्तिमान होई शक्तिमान, एक्के दाई अंगुरी घुमाउब अउ खेतवा भर के सरसैया कटि जाए। बूढ़ा नाही त। अरे त का एतना आग बबूला भई हयू? मने होत देखा, आग बबूला न होई अबही। कहो बूढ़ा, तुहका एतना नाई जनात कि हम अकेले मरि मरि खेते में सरसों काटत हई, कह दिया एक्को जनी चली जाए, अकेले हमहिन खाई थी और केहू छौंका भूजा नाई खात। अब्बे 5 किलो सरसों पेराए के धई दिया, तो पाँचे दिन में छौंक भूज के हुर्र होई जाए। अब काटे बीने के केहू के नाई मन कहत। बतावा ले, कुल सरसों झरी जात बे वही खेते में। एक तो हम वैसे नाई बैठी पाइत, कौनो खान निहुरे निहुरे काटी थी। कहो बूढ़ा, तुमका एतना नाई जनात बाटे, अकेले केतना हम काटी लेबे 5 बीघा सरसौवा? अरे तो जब जाए लागत हू, तो बलाए लिया करा वन्हनौ का, एक आदमी ली का। का करे के हम बलाए ली केहू का? का करे के बलाए ली? उनके सब जनी का आँखी दीदा फूटी गवा बा, उनके सबका नाई जनात। अरे तो हमहिन काव करी, हमरो तो कहवा नाय मानत जातिन एक्को जनी कि हमरे कहे पे चली जाए। भले नाय मनतिन, भले नाय मनतिन, वही लायक है तू बूढ़ा। पहिलवे जब खोपड़िया पे चढ़ाई दिहू, तब नाय जानी हूँ। बिहान से हमहू ना जाब खेते बारी, हमहू यही घरे में खाए पी के मस्त परी रहब, खटिया बिछाए के हमहू सोब। हमरे नाय कुल गर्जिया बाटे। कहाँ गई दोनों जनी, कहाँ गई? और दुद्दू जनी है तब्बो ना इनके सबके होई सपरत है। का वा मारी जहकती यहाँ? के सोवत बा घरा में, के सोवत बा? घर में नाय रहत टहल। अपना तो सोई उठ के निकल गयू। अब हम सुबेरे उठन, पूरा महार द्वार बहारन, घर बहारन, बर्तन मांजन, सब्जी कटायन, मसाला पिसायन, हो देखा ले गयन सरिया मा के गोबर बहायन, गोरुन का कोयर खवायन, पानी देखायन, अब नहाए धोए के अबही के निपटत हई। तू ही कुल अकेले पछारती रही हूँ, तो कहाँ गई मैं? बेलवा रानी कहाँ गई? बेलवा रानी? ए, का जानी हम कहाँ गई? हमहू के जौन करावे के रहा तवन कराए दिहन है, ओकरे बाद गोबर पानी देखत हई, हमका केहू के लइके बैठी है? कवन बेलवा रानी, कवन? कवन राजगद्दी दे दे है हमका सब जनी? के मारी बदरी बरसत बाटे, हम नाई करत हई कुछु। मने सुबेरवा से अबही ले तू खाली खबवे बनावती रही हूँ? नाही, नाही, ओ लड़की सोवती रहन है, सोवती। हे नाही तो, सुबेरे एक दाई चाही बनायन, सबका दिहन, पीनी खाइन, वका धोयन मांजन, वकरे बाद कचालू छौंकन भूजन, वका बनायन, वका दिहन सबका, परसी परसी, वका खात गए। खाए खाए बहिरे ला प्लेट धरा रहा, कुल बटोर के लइके गएन, वका मांजन धोयन, त फिर नहाए धोए के दाल भात सब्जी रोटी चोखा वका कुली बनायन। हमहू बैठी नाई रहन, करतिन रहन हमहू। हे घुघुट्टा हव, हमका नर्रायु ना ज्यादा। यही घरहिन में भिरानी रहा सब जनी। अउ हुआँ खेते में कुल सरसों झरी जाती बाटे। वका का गउँवा वाले काट के लइके दइ दइहें? कि मटका के गर्जी बा खाली, अकेले मटका ही खाथिन। काट बीन के ले आवे धइ दिए, अउ बैठी बैठी गुचकावा दोनों जनी। हे मटकाओ, ज्यादा गुचकावे उचकावे कहियो ना। काव खाई थी काव? उहे खाई थी एक रोटी, उहो पातरी। आ तू तो चार मनई के हिस्सा अकेले खात हू अकेले। त करबू ना, केउ दूसर आए करे? हुआ देखा इनके घुघुट्टा हव के, मटकी कहती है हमका। करे घुघुट्टा ही, तोर कमाई खात है कि तोरे भतारे के, हैं? कैसे ते कहे हमका मटकी? जैसे कहबू, वैसे सुनबू। ये खड़ी बा ललकी, पूछ ले एसे, पूछ ले। तुमसे पहिले इहे बनावती खवावती रही ही। बताए दिए कि चार मनई खाब अकेले हम खाई थी। बता ललकी, बता। हे भाई, हमका बीच में न पेरा। हाँ, बाजा दोनों जनी जतना बाजी पावा। ए, का ललका जीजी बतइहें? हम नाय जानी थी, रोजे परसत खवावत हम हई तुमका। अरे खतम भई तोहरे सब जनी के नौटंकी, खतम भई। होई गे हुए रामायण पूरा। त लावा दिया चला परसा, खाई ली एक आध रोटी हमहू। का जनी कहाँ बैठी रहू तोहरे सब जनी, आए के हमरे घरे परी गयू। हमरे त जीव के बाटे जरनी, कौनो के बारी से बोलायु लायक नाय है। अब्बे बोलब तो धई खइहें हमहिन का, धई खइहें। एसे बढ़िया बा चुपाई मारे बैठी रही। बाज लिए खूब, बाज लिए। आ कहो ई बतावा तोहरे दोनों जनी, छत पर जौन सरसैया लाइके धरे रहन है, फैलाए हो कि ना एको जनी? आ कवन सरसौ? आ कब तू लाइके धरी हो? हम तो देखबे न किहन है। हाँ, का देखबू, का देखबू, उ ना देखाए। अखियन पट्टी बंधी रही तोहरे ना, लइके आयन है संझवा के। का एतना रोबात यहाँ, जब कहत हई नाय देखेन है, नाय फैलाए न देहे होइत। हाँ, देखत तो हई, मारी बड़ी तेरज के है यहाँ कुल टहलिया के, वही से फैलाए देहे हो तू। सुबेरे जवन लाए रहन, ओका हम फैलाए रहन, अउ उगे हुए झुराए। अब चल के दोनों जनी सरसों पिटावा, हमरे नाय अकेले गर्जी बाटे। हमें एतना मौका नाय ना सरसों वरसों पिटावे का। बहिरा काकी दई के गए हैं ब्लाउज, जात हई हम ब्लाउज सिए। उनका जाए के बा नेवते, कहीं तैयार कइके दई दिहु। जा जेका पीटे खोए पीटे, हम जात हई ब्लाउज सिए। तू चलती यहाँ पिटावे कि तोहरा कहूँ सर्विस लाग गए बा? हाँ, हम तो चलबे करब, हम तो सत्यार हइये है। ललका गोबरो पानी करे, कोयरो पाती करे, और चलें सरसइयो पिटावे। जेका नाय करे के बाटे, बहाना बनाए के निकल लिए, मौज करे। अब्बे देखा चलत हई देखब, और सरसों ना फैलाए हुए तब बताई थी। बहुत नौटंकी होइ गए बा हमरे घर में, बहुत। केका बतौबू केका? चलती हुआ तो चला पिटवाई दी, और नहीं तेही खड़ी होई के बकतही छांटा। देखा इहे दशा हमरे घर के मेहरारून के। देखती है बहिनी, देखती है, काट के लाइके धई दिहन खेते से, और छते पे धरे है। खाली चार सीढ़ी चढ़े भर के देरी बा, लेकिन जब कहा ये मेहरारून सरसों फैलाए हुए, रिगिर के मारा। अब्बे इहे बोली, तो उहे हुआ थे कि जेठनिया हमार बोला थे, झगड़ा करा थे हमरे सबसे। बतावा बहिनी, ई अंधियरी न हुए? हम घामे घामे जाई खेते मा से काटी लाई, तो का इनके सब फैलाई न सकती? खड़ी होई के मुँहे लखबू हमार कि लउबू सरसैया का दलहना उठाई के। अब मुंगरी उंगरी लाए है कि खाली वह मुँह लेके चली आयु पिछवा पिछवा हमरे। का इतना भड़कती है हमरे ऊपर? हे उ का बाटे, उ का न धरिए है दोनों मुंगरिया यही। हो देखा, जे जतने करे, वतने थुअर बाटे, ना करे, तब्बे भले बाटे। हाँ जा, जा तू सवा कोठरी बंद कई के जा। मटका ते ऐसे है करे की ताए। सत्यार, घुघुट्टाही त जौन बा तौन हइये बाटे, लेकिन तुहू बहुत गुण के हयू। काटे लहरी नाय बा तोहरे काटे लहरी। हे दीदी, बड़ी हुआ त बड़ी खान रहा, देखत है तोहार कब्बे से, जौने पावत यहाँ तौने कहत यहाँ। अब हम कुछ बोलत ही नहीं है। आ का बोलबो का? बोले लायक है ये हऊ? अच्छा, हम बोले लायक नहीं है, तो ठीक बाटे। तुहू अपने ऐसी तैसी में जा, आ तोहार ससैयो अपने ऐसी तैसी में जाए। चलत हई हमहू, वलर के सोब, यही पीटा अकेले छते पे, मुंगरी लइके सरसों। Oh, no, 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 no. दर्शक भैया बहिनी, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक जरूर करत जाया, और अगर हमरे चैनलवा का अभी तक सब्सक्राइब ना किहे हुआ तो कई लिया जा जल्दी से। और हाँ, घंटियो दबाई दिया करा, तौने नौकी वीडियो जैसे जाए तैसे तुरंते आप सबके लगे पहुँच जावा करे। अब आज के वीडियो आप सबका कैसन लाग, एक कमेंट करके जरूर बताइए। जाते जाते टाटा बाय बाय।